आज नवरात्र के पहिला दिन है, जाई पृथ्वी पर, देखी हमार भगत लोग हमरे स्वागत में कौन तैयारी करत हैं। वैसे तो हम सब कुछ जनबे करित है, हमरे ही बनावा है सब कुछ, तबो साल में दुई बार जाके देखि आवे के चाही कैसन तैयारी करत हिन। एक चैत के नवरात्र में जाके देखित है, एक अश्विन महीना के नवरात्र में जाके देखित है। पृथ्वी लोक पर हमार भगत लोग 9 दिन के नौ रूप के हमार पूजा करत हिन। कहाँ गए हमार शेरवा? अबहिन यहीं तो रहा है, कहीं हमरे अगवे ना न पृथ्वी लोक पर पहुँच गए। अरे बिना सवरिया के हम जाइब कैसे? शेरवा तो अगवे पहुँच गए, हम का पैदल पैदल जाइब का? हमरे शेरवा के न आदत बहुते खराब है, हलवा पूड़ी खाए के पाई ना, यही लिए अगवे चला गए होई। आवे दो तब ओका हम बताइत है। कब तक खड़ी रहिब हम? हमार भगत लोग हमें अगोरत हुइहैं। ऐसे ही पैदल चलत ही रही, हम शेरवा मिल जाई तो सवरिया कइ लेब। लेकिन जाए के पहले हमें आपन रूप बदल लेक पड़ी, नहीं तो हमार भगत लोग ऐसे जाई तो पहचान जइहैं। अगर पहचान जइहैं हमार भगत लोग, कैसे पता चली के सही मन से पूजा करत बा, के दिखावा करत बा? एक काम करत हई, एक भिखारिन के रूप बनाए के सबके घरे घरे जाके देखत हई केकरे मन में काव चलत बा। अब ठीक बा, अब एकदम मनुष्य के जैसन देखे में लागत हई। अब तो केहू हमें नाय पहचान पाई कि हम ही दुर्गा माई हई। जात हई पृथ्वी लोक पे अपने भगत लोग के परीक्षा लेवे। अइहैं मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। अइहैं मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। चुनरी चढ़इबे, लाल चुनरी चढ़इबे। चुनरी चढ़इबे, लाल चुनरी चढ़इबे। चूड़िया बिंदिया और कंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। चूड़िया बिंदिया और कंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। अइहैं मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। ए बहिनी, तनी कुछ देबू? 2 दिन से भूखी पियासी है बहिनी, कुछ खाए पिए ना है। हाँ? आज नवरात्रि के पहिला दिन है, देवी माई के पचरा गाए के हम देवी माई के खुश करे चाहित है, वही में तू आइ गयो भीख मांगे, भीख मांगिन कहीं के। अरे बहिनी, जौन कुछ होए उहे दे देव, देवी माई तोहार भला करिहैं। पहिले तू आपन देखो, हमार चिंता छोड़ो। देवी माई हमार तो भला करबे करिहैं, तोहार भला करिहैं कि नाय करिहैं, ओकर तू चिंता करे, जौन दुआरी दुआरी जाके भीख मांगत है उ। इतनी हट्टी कट्टी होए के दुआरी दुआरी जाके भीख मांगत, तुहें तनको लाज शरम नाय लगता है? जाए कहीं मजूरी धतूरी करतू, 2 पैसा तोहरे घरों में आवत, लेकिन काहे के मजूरी धतूरी करबे करबू? भीख मांगे से तोहार पेट चल जात बा, मजूरी धतूरी करे के जाई? तोहरे लोग के ना ई आदत बन गवा। तोहरे लोग जैसन दिना भर में कितनी भीख मंगिन के देखी थे, दुआरी दुआरी आके भीख मांगत हिन। कुछ नाही बा हमरे लगा, जाओ यहाँ से। यहाँ हम बैठ के पूजा पाठ करत हई, और वही में यहू आ गइन भीख मांगे खातिर। का भया अबहिन तू गयू नाही? कह दिए ना हमरे लगे पैसा कौड़ी कुछ नाही बा। अरे बहिनी, हम पैसा मांगे ना आही, हम तो मनई के प्रेम देखी थे, प्रेम से जौन कुछ दे देथिन वह भीख में ले लेत है। पैसवा लेके हम का करीब? पैसवा हमरे कौने कामे आई? हाँ? बात तो ऐसन करत है जैसे लागत बा कितने बड़े घर के लड़की है, तब वो जाके दुआरी दुआरी भीख मांगत है। चलो जाके दूसर घर देखो, यहाँ तुम्हें कुछ मिले वाला नाय बा। तू लोग के ना आदत बन गवा, पूजा पाठ के दिन भी नाय छोड़ती हूँ। पता नहीं कहाँ कहाँ से मांगे चली आवत हिन। इनके अंदर तो तनको गरीब दुखिया के मये दया नाय बा, ई तो देखावा के पूजा करत हिन। यही मारे अपन रूपवा हम बदल के आए ही, नाहीं त पता कैसे जग देख के कैसन बा। जाई कौनो दूसरे भगत के घर में देखी, उ हमार पूजा के तैयारी कैसन करत हिन। मारे रही, हमार दिमाग खराब कर दिए रही। सबेरे सबेरे पूजा पाठ करत है, भीख मांगे चली आइन। हमरे घर में सब कुछ बा, लेकिन देब नाय। माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, ओही डोलिया के बघवा कहार, दुनिया में शोर भइल बा। ओही डोलिया के बघवा कहार, दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। जानत हउ बहिनी, आज नवरात्रि के पहिला दिन है, नवरात्रि के हम बरत किए है। लेकिन बहिनी, हम चढ़ता उतरता भूखी रहित है, काहे कि हमरे ओतना पैसो ना बा कि 9 दिन के पूजा करी। घर दुआर देख के तोहरे लोग के समझ में आइ गई होई कि केतना पैसा वाली है। का जे गरीब रहत है, उ पूजा पाठ नाहीं करत है कि उ बरत उपवास नाहीं करत है? देवी माई मन के भक्ति देखत हिन कि केकरे मन में केतना भक्ति बा, उन्हें पैसा कौड़ी से कौनो नाहीं मोह बा। ई बेचारी के त दुरवे से देखे से पता चलत बा केतनी गरीब बा। देखी एकर मन कैसन बा। ए बहिनी, हमरे बड़ी कस के भूख लाग बा, तनी कुछ तोहरे होते दे देतू। तू के है बहिनी? तू भीख मांगत है, तोहरे घरे केहू कमवैया उमैया नाहीं बाटिन का? हमरे केहू कमवैये रहतिन तो का करे भीख मांगे आइत? बहिनी, तोहरे जौन जुरे बटुरे प्रेम से हमें दे देउ, हम उहे लेके चली जाइब। देखो, हमसे पैसा कौड़ी मंगू त पैसा कौड़ी हम तो दे नाहीं पाइब। हमार घर दुआर देखही से तुहें पता चल गयो होई कि हम केतनी गरीब घर के पतोह हई। लेकिन जब हमरे दुआरी पे आई गए हो तो तुहें खाली हाथे जाए नाहीं देब। हमरे घर हम जौन रही कुछ ना कुछ तुहें दई देब। तू यहीं रुकी, कहीं जाई वही ना। इन्हें देखे से पता ही चल जात बा कि केतनी मन के साफ हईनी। गरीब जरूर हैं, लेकिन दिल इनके बहुत बड़ा है। देखी हमार ई भगत हमरे लिए काव लेके आवत हिन। ए बहिनी, इहे एक केला तोहरे लिए लेके आए है हम। एकरे अलावा और हमरे घर में कुछ बटबे नाहीं किया, काहे कि हम नवरात्रि के व्रत किए है ना। ई केला हमार मनसेधु हमरे लिए बजरिया से लेके आए रहिन है, ताकि इहे केलवा खाए के हम व्रत उपवास रख सकी। दुई केला लेके आए रहिन, लेकिन जब बहिनी तू हमरे दुआरी पे आए गए भूखी पियासी, तो हमन से एक केला तुहें दई देबे हम। अगर ई केलवा हम्मे दे देबू बहिनी, तो तू कैसे उपवास रहबू? कौनो बात नाहीं बहिनी, तू केलवा ले लेव, हम एक केला खाए के उपवास रह जाइब। जल्दी से ई केलवा लेके बहिनी तू यहाँ से जाओ, कहीं हमार सास देख लेइहें ना तो हमरे ऊपर बहुत बिगड़िहें। तू दिल के बहुत बड़ी है बहिनी, बरत उपवास रहत भरे में अपना ना खाए के दूसरे खियावत हो। नाही बहिनी, ऐसन कौनो बात ना है, दिल के बड़ी है, लेकिन भगवान हमें पैसा कौड़ी कुछ देवे नहीं किहिन। पैसा कौड़ी दिए होतिन तो हमें लागत है पूरा घरे लुटाई दिए होतिन। केसे पूछ के दिहू है केलवा? ऐसे चाहे जे केहू दुआरिया पाए जाए, बिना हमसे पूछे उठा के दे देबू? अपना लोग का खाक ठेकनवा नहीं चली है, दूसरे के देवे। ए अम्मा, तोहार कौनो सामान उठाए के हम नाय दिए है, हम तो अपने हिस्सा केला दिए है। ई केलवा हमार बेटउआ बजरिया से कैसे कैसे खरीद के लेके आए रहा, उ तो हम ही जानित है, और तू दे दी एन्हे उठाए के। अब काव खाए के उपवास करबू, हमरे पास तो कौनो पैसो नाय बा। ए अम्मा, अगर हम खाई लिए तो बरत उपवास के माने काव रह गए, हम तो कड़े कड़ भूखी रहब। जब कड़े कड़ भूखी रह लेतू, तब का कर केलवा हमरे बेटउआ से कह के मंगवायु है? मंगवाए रहे अपने लिए, उ तो तोहार बतिया ठीक है, लेकिन हमरे दुआरी पे केहू भूखी पियासी आइ जाए और उन्हें देख के हम भीतरा लुकाई जाई तो ना ठीक है। हम तो एक दिन नहियो खाइब तो हमार चल जाई। ई बेचारी कहिया से भूखी पियासी बाटिन, तुम्हें पता बा? का तू सबके ठेका लेके बैठी बाटू के भूखी बा के ना भूखी बा? अगर ऐसने करबू ना तो हम तुम्हें बरत उपवास करही नहीं देब। ए माई, अगर तोहार पतोह बरत उपवास करे चाहत हिन, काहे तू मना करत हऊ? एक ठी केलवा जौन हमें दे दिन, वही लिए का? तुहें केलवा मिल गए ना, तू लइके जाओ। हमार बेटउआ कैसे कैसे उधार बाकी लइके आया है, उ हमही जानित है, तू का जानबू? हमहू जानित है तोहार बेटवा कैसे कैसे उधार बाकी लेके आइन है, ताकि उनके मेहररुआ जौन बरत उपवास कर सके। तू कैसे जानत हिउ? का हमरे बेटउआ के पीछा पीछा बजरिया में गए रहू देखे कि कैसे केलवा लेत बा? ए अम्मा, का एक ठो केला के लेके इतना कचाहिन मचाए हो? अरे बेचारी केलवा ने लिहे बा, कोनो रुपया पैसा ना न मांगे हैं। अरे अम्मा, दुआरी पे अगर के भूखा पियासा आ जातिन, अपना ना खाए के खियावे के चाही। पता नाई के कौने रूप में आ जाए, तू जानत है उ? तू का जानत है कि जेका तू केलवा दियू है ई भिखारिन के, ई दुर्गा माई है इनका? ए अम्मा, का जौन हम देखत है, उहे तुहू देखत है कि हम सपना अपना देखत है? काव देखत है दुलहिन? ए अम्मा, जेका तू भिखारिन कहत रहे, उहे दुर्गा माई है। देखो, साक्षात प्रकट होइ गइन। का रे दुलहिनिया, बरत उपवास कइके भूखी पियासी रहि के ते पगलाए गए का? तनी हट तो हमहू देखी। अरे अम्मा, तुहें का होइ गए हो? तू काहे बेहोश होइ गए? ए बिटिया, तोहरे सास के कुछ भय ना बा, उ हमें देख के मूर्छित होइ गइन। हम तो आए रहे तोहार परीक्षा लेवे, तोहार बरत उपवास सफल बा बिटिया। हमें खुश करे के लिए बिटिया पैसा कौड़ी कुछ नहीं चाहिए, बस हमें खुश करे के लिए एक लोटा पानी और अड़हुल का फूल चाहिए। तोहरे पूजा पाठ से बिटिया हम बहुत प्रसन्न भे। जाओ, अब तोहर गरीबी दूर होइ जाई। ए माई, तू हमें दर्शन दे दू, इहे हमरे लिए बहुत है, लेकिन पहिले हमरे सास के ठीक कइ देउ। तोहरे सास के कुछ नाहीं भय बा, अब्बे उ अपने उठ जइहें। यही से जल्दी हम केहू के दर्शन नाहीं देब। पता नाहीं काहे ई रूप देख के हमें सब बेहोश होइ जाथिन। का करी बिटिया, तोहरे मन के भक्ति देख के ज्यादा देर तक हम रह नाहीं पाए, यही लिए हमें दर्शन दे दे पड़ा। आज हम तुहें आशीर्वाद दे के जात है बिटिया, तोहार हर दुख, हर मुसीबत टल जाई। काहे कि तू सही मन से नवरात्रि के व्रत उपवास किए हेउ।